अम्मा प्लस बप्पा बराबर बेटवा। हो बहिरुआ, हो बहिरुआ। का बाटे? हम कहेन गुरुजी पढ़ावा नहीं आवत, लागत मरि गए। सड़ि गए? कब उनके किरवा पड़ गया यार, सड़ि। चला ठीक है, वहाँ पड़ गया। सर नहीं गए, मरि गए। मरि गए? हाँ। मछरी मरि गए? लागत तो ऐसे पढ़ावा नहीं आवत बाटे। चलो ठीक है, वहाँ मिल गया, मरि गए। अबकी जौन 15 अगस्त आवत बा ना, लड्डुया खावा जे। ठीक बा, आपसे दोनों जने आधा आधा बांट लिया जे। हाँ, लेकिन बेईमानी ना करो। मुत्तन बहिरू, तू ही दुइ जने आवा हो, और सब कहाँ गए? अरे रे दादा, दादा, हम तो सोचन गुरुजी मरि गए यार, लेकिन ये आइ गए। हाँ गुरुजी, हाँ, हम हैं दुइ जने तो हन पढ़ंती आज। और वही सब बिहल्ला है एक नंबर का, काल अइहैं लड्डू खाए, बकलुअल है एकदम, लड्डू खाए तो लड्डू खतम होइ जाए, हमें तान बचाए रखे रहो, नहीं जाने रहो फिर। एक लड्डू हमें ज्यादा दियो, हमें दुइ जने के एक ठौरे, यही मारे आज पढ़े आवा है ना, वो सबही नहीं आवा है, काल तो लड्डू ना कम पड़े बताओ हमसे। ए, लड्डू खाए बहुत पड़ी बा काल। पढ़े लिखे नहीं, पहले ये बताओ, ए प्लस बी का होल स्क्वायर बराबर कितना हुआ, बताओ। अतना सरल सवाल गुरुजी, वहू हमसे? लियो सुनो, ए प्लस बी का होल स्क्वायर होता है अम्मा प्लस बप्पा बराबर बेटवा। तुमने स्कूल में पढ़ी थी, के पढ़ाई थे? और ये दोनों चश्मा कहाँ लगा, दोनों जने चश्मा लगा के आए हैं कोचिंग में? हमरे दुइ जनन ना गुरुजी I love you भवा बा। I love you? तुमका दुनिया का कौन लड़की नहीं मिली है पूरे इंडिया में, जो आपस में चिपके जात है? गुरुजी, I love you नहीं भा बाटे, हमरे दुइ जने का आई फ्लू भा बाटे। हाँ गुरुजी, वही आई फ्लू। यस नहीं बोलते, आई फ्लू बाबा, I love you है, ससुरे नहीं के। अच्छा, बहिरे मुत्तन, गाना ना याद करके आप 15 अगस्त ताईं सुनाओ का ठोर। अरे गुरुजी, हमें लड्डुया नहीं खाए बा, अब इनका सब कोई रिहर्सल करके आवे। मुत्तन भैया, चलो हम गाइब बा, तू नाचो जम के। चल बहिरा। चल, चल, चल। अब देखा, ऐसे। कहाँ से सीख के आओ भैया, ये रिहर्सल? मारा, सगरो तो लीद निकल जाए बाहर। हट। दादा, गुरुजी, तुहिन तो कहे हुए नाचे का। भाई, अपने कहियो के बाद डटिए। ये सब छोड़ो, ये बताओ, देश कब आजाद हुआ है? हम का जानी, कहूँ हम पैदा भरे हैं ना? तुहिन, तुहू तो नहीं पैदा भरे हुए, बतावा थे ना। बहिरू, कितना दिमागदार तू हो यार। तू सही कहा था ना, तुहिन पैदा भरो ना हम ही। अच्छा, ये बताओ बहिरू, तू बता लियो, मुत्तन से पूछे जाए। मुत्तन, ये बताओ, देशवा के आजाद कराइस है? बस गुरु, इतना सारा सवाल हमसे पूछो का? जानते हैं देशवा के आजाद करे, हमारे बप्पा तो आजाद कराइन है। बप्पा आजाद।